गवा। हाँ, हाँ, गवा। खतम होइगा। अब चलो तनी बैठ के तमाकू वमाकू खाई लीन जाए। बैठो भैया। अब यो आए काम। तू सुनाओ यार। अरे तुम ही सुनाओ, सुना था बड़े फेमस हो तुम, घरो बनावत हो। मने हम तो बिल्कुल गौते गावत गाय हो जाइत है। तो कुछ सुनाओ। तो तुम नहीं जानत हो? हम गाना बजाना कब गए, मजूरी करे वाले आदमी, ईंटा गारा छुट्टी नहीं, मैं मसाला लाओ, ईंटा लाओ, कहाँ अतरा छुट्टी है गाई बजाई? हम तो सुबेरे आई थे जैसे तैसे यहाँ 11 बजे काम शुरू कर देते हैं हम। सुबेरे आओ तो 11 बजे काम शुरू कर दिया था। सुबेरे घड़ी देखा 11 बजे खत्म काम, शुरू काम। प्रीव्यू। दिलीप भाई। अरे हाँ हो। प्रीव्यू। तू तो बिल्कुल जान पड़त है। प्रीव्यू। अरे कुछ कामो करे थे, खाए लियो तनी, मनोरंजन कर लियो, फिर दुआरो। 4 घंटा काम करे थे, ये मरे आन है का? मुँह सिखाई देती हो भाई, तुम ईंटा गारा तुम ना कह पाई, तोरे बस के बात नहीं। कहियो तो काहे ना कह पाई बे? ना कह पाई हो तुम। अच्छा तो कुछ मनोरंजन हुए थे, हाँ, लेकिन ताल लगावे के पड़ी। हाँ ठीक है, ताल लगे, गाओ तुम। तो गाई? हाँ गाओ। और सास बनी कन्नी, सास बनी कन्नी, ननद बनी बांसुरी, बाबा गुलरी के दूध बहिगा, बाबा गुलरी के दूध बहिगा। वाह भाई वाह, बड़ा बढ़िया गाना गायो। मने ये सब गाना हम मंगाई थे। मंगावत हो कि अपनी बूते बनावत हो? नहीं, नेट से मंगाई थे, नेट से। नेट से? हाँ, नेट से गाना मंगाई। Net, net. अच्छा, नेट। हाँ। हम नटई कहे थे। अच्छा, तो और सुनाओ, आगे बढ़ाओ कुछ। असहाय मालिक आए जाई जाओ, तो ई दवलिया जन जोड़े है, अब देखी कमवा। मदन भैया। बोलो दिलीप भैया। आवा अब फोन। अब बहुत जान लियो, हम तब से बहुत गरमान हन मालिक के ऊपर। गरमान हो? मने गुस्सा ले हो, पानी बेच जाओ। पानी आएगा भैया। लियो फिर पानी पोता पी लियो। देखो का लाए। झोला बहुत बड़ा है। लियो, दांते खोड़िलम भरो। मने ई 2 रुपया वाला बिस्कुट लायो बाबूजी। अरे हमार दद्दा होती अत्ते में 12-15 आदमी खवा देते। दे दियो दो ठे ने और। हाँ, कोई आए कोई जाए। आए जाए। हाँ। हम कुछ बा, कितना काम बा? अरे काम बाबूजी छोड़ो, बाद में, पहले लाओ पानी पी। लाई थे पानी। में नमक काम है अपन मालिक। अरे 2 रुपया बिस्कुट लावा, पानी तक नहीं लावा, काम पहले पूछे लगे का कियो। तुमहू ई में घरे काम करे आए जात हो। का करे खाइए, चूड़ी ढील कर दिन दे। अब यही में लागी महीनन। तब हमसे तो महीना का है, कहते लाओ ईंटा, लाओ ईंटा, लाओ ईंटा। अरे तो मालिक खड़ा रहा। हम चाहे जितना कहा करी, पूरे होई लियावा करी। लेकिन तू काम अपने मन का ही की न करो। ये तरला मसाला कन्नी न चोपा करो फिर। अंगुरी से, दुई अंगुरी से चोपा करो। सुबेरे बने, संझा खत्म हुआ। आज से छोटके कन्नी लेबे हो। हाँ, ठीक। ए, मरो ना लाई थे बनिया। ये लोटा गिलास कुछ है ही नहीं। अरे लोटा गिलास रहबे ना, किस बाल्टी में पी। अरे बाल्टी पीबे करबे। अरे पिए रहो। जा दादा। अरे तुम तो लगा पड़ता पद गोरुआ मुंह लगा के हम पिए लिया। अरे बाबूजी, लोटा गिलास कुछ लइबे नहीं किनो तो कौन में पी लेई? अरे ना पी ली तो तुम तो मुंह मार झपझिया, झपझिया। हाथ कमजोर है, एक हाथ है, बाल्टी कहाँ टांग पाई बताओ? अच्छा तो ठीक। बाबूजी। हाँ बताओ। आज हमें पैसा चाहिए। अरे काम करो यार भैया, पैसा बाद में देखो। आज दिमाग खराब है हमारा। अब फोन आवा रहा हमरे घर से। का होइगा मिस्त्री? दिमाग खराब है ना, पैसा आज न दे है तो हम भाई काम कर न पाए। हमरे यहाँ को सौरी उरी परी है, ये ठन कुकरिया पाल ले रहा है, अरे कुछ, ब्याह गए हैं। अरे कुछ मजबूरी समझो, कमा करे ना, पैसा मिली तुम्हारा। अरे तो हमार मजबूरी, हम तावा उल्ट के तब आयन है काम करे। रुपया बा ना ये देता जाओ। अरे बाबूजी। तो कहो काम करी और कहो ना करी बाबूजी, हम भाई पैसा ले लिया बा शाम का। अरे भैया पैसा मिली, काम करो तुम, पैसा मिली। हाँ, तो हमका पैसा मिले चाहिए आज, और हम चल दिया भाई। अरे बाबूजी, इनके सुनो कुछ, हमरो सुनो, पैसवा हमहू चाहिए, काम करी थे, मुंह पिया है। अरे दोनों जन का मिली भैया, काम करे रहा, मिल जाई। ठीक है, ठीक है। अरे बेन। क्या कहा? हमें लग रहा है ये बिल्डिंग बन रही है। लग रही है? चल कर यहीं देखते हैं। लग रही है हमें, लागत ही यार। चलो देखा जाए कौन मिस्त्री बनावत है। अरे खाई लीन जाए, चलो। सुनाओ, आपन रकम बढ़े के चाहिए, घटे ना। हाँ, मनी खनी राम रहा करें। अंदर से आवाज आ रही है। हाँ, हाँ। लागत है, सफाई वफाई तो है नहीं। लागत है। Preview. अरे खोपड़ा दे दीजिए, मुंह में लगाया। Preview. Preview. टिक्की आए लगाया, टिक्की। Preview. अरे। Preview. Hello, देख। हाँ। इसमें देखो कितने दरवाजे और कितनी खिड़कियाँ, गिनती करो। ए मिस्त्री, काम बंद कर दो। क्या भैया, पाँच, काम बंद करो क्या? पाँच खिड़की। कैसे बनवाया? कौन बनवा रहा है इस बिल्डिंग को? साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। आवाज है साहब। इसका नक्शा कहाँ है? साहब, नक्शा तो हमने ना आवत है। नीचे उतर बे, नीचे उतर, नीचे उतर। देख क्या कहा रहे भैया, नीचे उतरो, पता चला क्या? उधर गड्ढे में उतर, गड्ढे में उतर। कुछ क्या ना हुआ, साहब, जल्दी बताओ। दरवाजा कितना ऊंच है? ये 6.5 फुट है। तुमको नहीं मालूम है, जब 4-4 फुट के इंसान होते हैं तो 6 फुट का दरवाजा किस काम का? अरे साहब। दरवाजा निकाल कर कटवाइए। दरवाजा 4 फुट का होना चाहिए। और खिड़की कितनी ऊंची है? 2.5 फीट का है। तुमको नहीं मालूम है, खिड़की 7 फुट की होनी चाहिए। निकलो, अलग करो इसको। तो साहब निकुराई भी नहीं, हम थोड़ा ईंटा लगवा के जाम करवाई दी, दरवाजा कटवावे, थोड़ा पटवाई दी। पटवा दूंगा इससे। नहीं, इसको निकालो, बाहर करो। साहब, नुकसान बहुत लागी इनके। अगर नुकसान से बचा चाहत है, कहाँ मालिक तुम्हारा, कहाँ है? साहब, बनवाए थे, है। और मालिक नुकसान से बचा चाहत है, तो या तो नक्शा बनवाओ है, और नक्शा नहीं बनवावत है तो बिल्डिंग गिर जाए। पार्सल कइ दियो का? या तो फिर 2.5 लाख रुपया घूस पड़ी। अरे साहब, कौनो मेर घर वर गिनो धइका अपन बनवावत रहे, बनवावे दियो साहब। जाने नहीं भैया। खाली इतने भूखे हैं बस। बहुत कुछ है। फोन करो मालिक लगे, हमें बताई। खैरुद्दीन, रजिस्टर निकालो। हाँ बाबूजी, अरे या साहब सूधा कोई आया है, तो देखो ये का कह रही तो बहुत कुछ बताई है। हाँ आओ देखो, आ इनका देखो का कहत है। ठीक है। फोन करो भैया। नमस्कार साहब। नमस्कार, नमस्कार। ये घर आप बनवा रहे हैं? हाँ साहब, हमीन बनवाई थे। का होइगा? का बात है? नक्शा कहाँ से पास करवाया? नक्शा तो अभी ना पास करवाना साहब। बेकार है, इसको गिरवाना पड़ेगा। अरे अब हमसे ही रखा, हमारा दद्दा आई हैं, गए हैं ऑफिस का, तो उन्हीं से बात करियो। ये घर हमारा दद्दा बनवावत है। तुम्हारा दद्दा कब तक आ जाए हैं? अरे दद्दा हमारा आ जाए शाम तक। साल भर में आ जी, साल भर में। ऑफिस में भेज दियो दद्दा के यहाँ। ठीक है सर। जो इंजीनियर साहब आ रहा। ठीक, ठीक। ठीक? ठीक। हाँ, दद्दा का अपने समझा दियो, 2.5 लाख रुपया लिहे ही हैं। ठीक है। हाँ, और नहीं तो सवेरे जेसीबी आ तो साहब, कमवा हम करे? हाँ, तुम काम करो। करवावा करो काम। चलो सर।